अब ना जाए देब ना। तो अब रोका, देखी कैसे रोक लेत है यार। हाँ, तो रोकत है यही अब। इस तरह ना, ना। अम्मी कहत रही धान लगावे। एक बात बताई, अब की हम धान लगाउब ना, हर साल हम धान लगाइत है, एकदम हो जाइत करिया, तो हमार करिया बहुत पिरात बा, ठीक बा? धान के खेत में तो हम झाँक ना पड़ब, बता देते ही। चला ठीक है, फोनवा का बता दू अपने अम्मा से कि आए ना पाऊ। आज मौसम बहुत मस्त है। हाँ, मौसम तो मस्त बा, मगर एक बात बा। हाँ। बेसन खतम बा, पियाज खतम बा, मरचो खतम बा, और तो नमको खतम बा। अरे, कौनो बात ना, ना, चलते ही ओढ़ के सो गया। का सो गया? मौसम मस्त बा, ठंडा मौसम बा, घाम ना बा। चला, चली बजरिए, चला, चली। का जाई बजरिया, असल में गड़िया के जौन आ तेलौ खतम बा और पंचरौ बाटे, और तो वो चबिया ही ना मिलत बा। तो हमरे 2.5 लाख हमें का मारत बाटे, हाँ? मगर हम झूठ ना बोलत है, सही सही बा, ई सब ना खतम बा। हाँ, तो हमहू झूठ ना बोलत है, सही सही कहत है। तो आज सारा दिन कतौ जाबे ना फिर ना? काहे ना जाब? जब सब कुछ गाड़ी में बिगड़े बा तो कहाँ जाबे करबे? अरे हम पैदल जाब घूमे। काहे पैदल जाबे? पैदलो ना जाए बा, ठीक बा? जब हमका लिया जाबे ना, तोरे सब कुछ बिगड़ा बा तो जाऊ ना बा तू कतो। अरे भाई, हम कहत है, हमका कतौ भी जाए को से तोसी का मतलब बा? तो हम लोग लिए चला। का करे तू जाबू? का करे ना जाब, हमका घुमावे कतो लिया ना जाता, ठीक बा? अरे हाँ, घूमा चला तू, जौन आटा जौन अबे तनिक बढ़िया है और बढ़िया चार हाथ। मनई कहत ना, 18-19 साल तक बाढ़त हन, बस ओकर बढ़ते नहीं, हम बाढ़ चुके हैं, जौन बाढ़े का हम। अरे हम ओकर बाढ़े के नहीं कहत है, जौन ई दुनिया भर के कानूनवा आवत, घूम घूम और कानूनवा सीख ले। का जानी कहाँ कानून आवत है, कानून आवत होत ना तो अबे तो पता नहीं कहाँ होइत हम। अच्छा ज्यादा भाई मूड ना खराब करा, बता देते ही तो कब। हम तो खेत में धनो लगावे ना जाब, इहो जान लगे हम कतू लिया ना जाब बाजार घुमावे का। अरे धनवा तो तोहार माछी जाए दौड़ के जौन आटे, समझो कि नहीं? कैसे जाए ना जाए देब, ठीक बा? हर साल हमें लगे तब कि तू अकेले धान लगौबे। कौनो बात ना, ना आदमी से लगवा ले, लेकिन खाए के कौ चावल ना दे, बता देत है। काहे खाए के ना देबे? कहाँ उपवास करब का हम? हाँ, उपवास ही करबू। ई तो कौनो बात ना भा, त जबरदस्ती हमेशा रहत है। हाँ, तो कौनो बात ना बा, तो निकला ही है, मूड ना खराब करा बस हमार। का मूड कबो सही रहत कि हरदम खराबे रहत है? अच्छा, कचकचा ना बैठ के भाई। जब कहते लिया चला तो काहे समझ में ना आयत बा तोरे? नहीं पैसा दे दे, मैं अकेले चली जाब सवारी से। अरे बड़ी सवारी वाली बैठी बाटू तू, चली जाओ हियां से। आज तो सोबो करबे ये जाला तो काहे कुछ खाऊ ना देब हम। बाबू के अपने हम समझाए ही कि बाबू हो 10-15 मनई कई दे और ई मेड़ एकदम मजबूत कई दे। अब बतावा ले, इनके दुआरे के पानी सब हमरे खेते में चला जाता है। अब धान हमका लगावे का है, एमस पानी न निकले, धान सब गल जाए। वह आज अब धान ओन न होए, कहीं अबकी एमस धाने न भा। और ये यहाँ ऊँच करा ले यहाँ दुआर, रहे दे तो हम आजे एक मनई लगवाए के एक पूरा मेड़ ऊँच करवाए दे। हमारे बतिये घरे वाले के सबका बेकार लगबे करी। ये काम काज करी त साला घरे इज्जत नाहीं मिलत, दोस्ते के जारे पैसा दे दी, नहीं पैसा नाहीं मिलत। अब देख ले जमाना ऐसा आ गया साला, मांग भरे के उम्र में हम चली खेत भरी, दिमाग ही खराब है। जाए तो, अब ए रुका हियाँ आवा। बहुत मौके से मिल गया, नहीं भाई तोरे लगे अउते रहे हम। का हो? हाँ। तोहका ना चिते परत कुछ का? ना देखात तो वहाँ, तोहका ना देखात का? अरे तो अब तो जनता है देखात है, तो ई बतावा, अपने दुअरवा के पनिया हमरे खेतवा में खोल दे है, ई बूड़ गया, एमा धान लागे, कब लगाउब हम बतावा? फालतू बोले ना, ना मारब दोई कंटा पा, तोरे खेते के पानी हमरे दुआरे जात है। अरे कहाँ जात है बतावा, बताओ, हाथ भरे कूच कइले है, हमार खेत खाल है, सब पानी तोरे दुआरे हमरे खेते में चला गया है, बतावा। साला गांठी भे पानी होइ गया है, एमा धान कैसे लगाउब हम? अरे गांठी भे पानी होइ गया है तो आप एक जौन आटे ऊंच करावा खेत। ऊंच कराउब, बतावा ता, जौन आटे हम सब रात में रहित ना, हियाँ खेत में माटी निकाल निकाल दुआर ऊंच कइले है, बतावा ता। रात तक ज्यादा गरमाया दिए वहाँ तड़ाक तड़ाक बता देते, हम तोर खेत में माटी निकाले है, हैं? निकाले है ये, तबत खाल होइए, नहीं बतावा ता, जौन आटे हियाँ का होत, माटी कहाँ गए सब? माटी लील ली धरतिया। धरतिया तोहसी बड़ के, तू भुक्खड़ खुदे लील ले हो बे। ऐसे करे जानता है, बिहान तीन टाली माटी गिरवाई दे, एक हुआँ हुआँ तक का मजबूत हो जाए चकरोट तो। मार दे मुँहना होइ जाए बैंड, बता देता है, पानी जैसे जाता है, ऐसे जाए, सब निकारा पानी, सब दिन पानी ही निकरा है। अरे सब दिन निकरा है, पर अब ना निकरे, हमार खेत आई तो आजा बाबा रहन जो ना हमरे जाए देन है, हम ना जाए दी। या पुलिया पड़ी है, देखात हो तो का तो, समझा? अरे उ तो हमरे ना समझ में पुलिया डाल है, अगर हम होते के बिहाने उचरवाई, बिहाने लेवल लगवाई, एक का जो ना इतना ऊंच चकरोट ना बनवाए, बताया। अरे पुलिवा उखड़वाए देते ना, कह दे कंप्लेन, हम तो सोचत है तू उखाड़ दे। अरे पुलिया ना उखाड़ब, ऊपर से माटी गिरवाए देब, और का बताई? कौनो दिक्कत ना है का, ऊपर से एकदम चाहे जितना ओवरब्रिज बनवाए दे, हमका टेंशन ना है ना, पुलिवा कहीं पनिया हमार जाए तोहरे खेतवई में। खेत में पानी ना जाए देब, अब तू जेका जौन बोलावे को बोला ले, जौन करे को कइ ले, अगर खेत में एक बूंद पानी आ गया ना, तो जो ना ठिकाए ना। एक बूंद ना, पूरा पानी जाए यार, जौन करे को कइ ले तू। हमार ढेर दिमाग ना खराब करे, अगर हमार खोपड़ी उलट जाए ना, तब तुहूँ उलट देब हम बस। मैं का करबे, खोपड़ी आपत उल्टावा। उहे कहते हैं, सीधे मुँहे बात करते, जौने दिन टेढ़े मुँहे बात करे लागब ना, तो हियाँ खड़ा ना होबे, बता देते। नाहीं तो टेढ़े मुँहे बात करे यार। का तो हुआ, चलाओ तो तनिक दूरिन से बात करे। का दूरी से बात करे भाई? ऊपर से गलती करिहे, उही में जौन टर्राबो करिहे। अब आज के बाद पानी ना आवे के चाही बस, या तो भगवान के कह दे अपने हियाँ छत छाइ ले, बता देते ही। ए, तू छत छाइ ले, तू छत छाइ ले अपने खेतवा में। अरे यार, हमरे खेत में पानी की जरूरत है, हमका धान लगावे का है। हाँ, तो बिहान मनई गिने ही। अब बताओ, एका पानी कहाँ लग जाई? चलते इंजन बैठा के तोरे दुआरे सब पानी कइ दे। अरे तो लाठी चल जाए, बता देते ही। चाहे जौन चलावा, तू लाठी चलावा, चाहे जौन चलावा, देख लेब हम सब। चला ठीक है, तोहरे में दम हो, तू इंजन लगवाया। बिहाने लगवाई हम। अम्मी कहत रही धान लगावे। एक बात बताई, अब की हम धान लगाउब ना, हर साल हम धान लगाई थे, एकदम हो जाई करिया, अब हमार करिया बहुत पिरात बा, ठीक बा? धान के खेत में तो हम झाँक ना पड़ब, बता देते ही। ला ढुई का फोनवा का बता दू अपने अम्मा से कि आए ना पाऊ। का कहा? अरे फोनवा का बता दू अपने अम्मा से कि आए ना पाऊ, हमार करिया पिरात है। अच्छा, हमरे अम्मा करे रही नहीं? नाही, हमरे अम्मा। अच्छा रहे तो हम चली जाओ, कोनो बात ना बाटे, एक दिन के तो बात रहे। हाँ, अब हुआँ करिया ना पिराए ना। अरे दवाई खा लेब ना, ना पिराए। जाए के नाई बा अब। जाबे हम। मना कइ दू तो मना कइ दू, जाए के नाई ना बस। हम कहा थे एक दिन के बात बाटे ना। एक दिन के बात, अपने घर में लगावे बिना तो है जो ना दुनिया भर के कानून आवेला, नैहरे जाए को तो एक दिन के बात है। हाँ तो तोरे 52 बीघा खेत पर के ठेका ले 52 बीघा का है? 52 बीघा बात ऐसे ना बा, समझू, आजा बाबा बनाई के हटावा हुआ है। अबे कह देब उनसे 1 बीघा हमरे भैया के दे दे अधिया, तबो ना देबे आ। काहे दे तोरे भैया का? अरे हमरे खेत कम बा, उनसे दे दे करा। जौन कहा थे फोन कइ देते, तुरंत चला आवत, फिर कइ देते था काम। फालतू बोला ना। अब पानी जौन दुआरे के जात है, ओकी रोड कहीं ना, तो नहर ज्यादा अकड़त रहे ने। का अकड़त रहे ने? उनके बताए ना, सब दिन पानी उहिक बहा बा, उहिक बहे पानी, ठीक बा? सब बताए, कहीं मेड़ बनवाऊ। कैसे मेड़ बनवाइए? मेड़ तो ना बने, सब दिन पानी बहा बा, उहिक पानी बहे। और ज्यादा तीन पाँच करे ना, उनका तोड़ ताड़ दे। हाँ, जौन कुछ हो देख। जाए तुहिन देखू आप। कैसे हम देखब? तू मनसेधू है कि मनसेधू से ना लड़ सकता, हम मेहरारू है कि मनसेधू से लड़े? आजकल मेहरारू से मनसेधू ज्यादा डरात हैं। नाहीं, कतो मार मूर दइए का लाठी लूठी, तू टूट जाबे, इससे पहले तू जाए आपन समझा, मगर उनसे कह दे पानी एक बहे। हमको कह के आई नहीं एक बहे भाई। अब मानेन कि नाहीं मानेन है? चाहे मानत चाहे ना, हम तो कहे ही, अगर अबकी भाई यार पीछे तो अबकी मार मूर दे, बस और का। हाँ, ठीक बा। देखित कैसे जात इनके दुआरे के पानी हमरे खेत में। घरे वाले फरुआ रख देइहैं तो मिलबे न करे, उछिन होइ जाई। का हो? का बा? तोहका मना करे रहे ना। अरे यार, तोरे मना करे सब मान जाब, का बात करता है? अरे ना मनबे अब आए तो फिर मान जाबे, बहुत ज्यादा देर ना लागे, 2 मिनट लागे बस माने में। हाँ तो जा, जौन करे कोई कैले, हम आप बान्हत ही है। अबे हम कहत ही जिन रखा माटी। अरे यार, कौन हुआँ चकरोटे के माटी ना, अपने खेते के माटी रखा था, तू कुछ ना कह सकते। हम मेड़ बान्हत ही और बान्ह के रहा, तोहरे खेते के दुआरे के पानी अपने खेते में ना आवे दे बस। सब जाए हो। तब जाए। ढेर केहू ना करे, नहीं तो भाई मारब गिराए खोज जाबे, सही दिमाग ना खराब करे, बता देते, मेहनत लागत है कि नहीं, बान्हत है इतना खोज देता है। हम कहत ही पानी सब दिन यही की गा है, यही की जाए, बताई देत ही। अरे यार, अब ना जाए देब ना, सब दिन का है तो अब ना जाए देब ना। तो अब रोका, देखी कैसे रोक लेत है यार। हाँ, तो रोकत है यही अब। इस तरह ना। कैसे खेल रहा हम? काहे हेमा हमार चश्मा हेराई गया है, खेर दे, बता देते ही तोका। बहुत अपने मन कही रहा, तोका बताई थी हम।